छोटकी देवरानी हो बालम, भइल बा आंगनबाड़ी। पुष्टाहार के बेच के लिहले बाटे एगो साड़ी। एसो आपन लइकन खातिर लेहले अइहा कपड़ा, नाही तो ए बबुआ के पापा, होई तोहसे का सोचत हो जिज्जी? कुछु नाही हमार बहिनी, का सोचब? यह सोचत रहेन है कि खिचड़ी नकचाए आवा, अबहीं हमरे भैया देखाए नाई परे। हमार बुढ़िया रोजे ताना मारत है, हमका बोली काटत है कि हमरे नैहरे से आइ गे मनई, सबके नैहरे से आइ गे भैया भतीजा। एक जनी हमरे पतोहा हइन, उनके हियाँ से तो अउबे नाई किहिस अबहिन। नाही बहिनी, देखी ना, हमरे मायू ना वैसे हइन, जयक रोज रहि जात है तो पठइहैं भतीजवा के लइके, या तो भैया के लइके। ई नाही कि जौन है लावा दु चार दिन रहि जाए तब दे आई। ये होत है कि नाव के नौधरा करावे आवत ही, फर्ज अदा करत ही। नाही, नाही जिज्जी, ई बतिया तो हइये बाटे। हमरे भतीजवा अबहीं कलिहा आए रहा हा, तो 100 ठी रुपया दिहिन ही, और अपन जौन है तिल के लड्डू रहा हा, गुड़ के लड्डू रहा, मुरमुरा के लड्डू रहा हा, और चाउर, दाल सब दई के गए हैं। और हमरे उड़द के दाल नाहीं रहा, भल है हमरे माई दई दे हैं अबकी, नाही तो है मटर के दाल दियत रही हैं। चला बहिनी, तोहरे आइ गए, खा पिया। अबहिन हमरे तो नाही ना आवा। अरे जिज्जी, चिंता न कर, तोहरे आइ जाई। अच्छा जिज्जी, एक ठी गौनई सुनाई दे तू, बैठी है वो। हाँ, हाँ, काहे ना सुनाउब। एक ठी मेहरारू रही, तो ओके मनसेधुआ गवा रहा परदेस कमाए। तो जब बहुत दिन होइगा, फिर मनसेधुआ फोन किहिस मेहरारुआ का, हाल चाल पूछे लाग। तो यह आज काल के दिन रहा है। तो कहिन कि और बतावा हाल चाल घर के। तो कहिन लिया सुना। तो गाय के बतावे लागिन मेहररुआ। तो चला उहे हम गाय के तोहे बताइत है अब। गावा जिज्जी गावा। तो भैया बहिनी तू सबही गौनई सुना, बहुत नीक गौनई बाटे। सब कुछ बाटे ठीक ठाक हो, ना कौनो परेशानी। जोन्हरी कट गई, धान पकल बा, बरसल बा खूब पानी। ऊख के खेत में बड़का कक्का काकी करे छोलाई। छोटका बबुआ कोल्हू संगे करत हउवे पेराई। हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। तो जिज्जी, ओकरे आगे? हाँ, हाँ, सुना, आगे सुना, बहुत बढ़िया गौनई बा। छोटकी देवरानी हो बालम, भइल बा आंगनबाड़ी। पुष्टाहार के बेच के लिहले बाटे एगो साड़ी। छोटकी देवरानी हो बालम, भइल बा आंगनबाड़ी। पुष्टाहार के बेच के लिहले बाटे एगो साड़ी। एसो आपन लइकन खातिर लेहले अइहा कपड़ा, नाही तो ए बबुआ के पापा, होई तोहसे झगड़ा। हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। रुपया भेज दिहा कुछ साजन, भैंस बाटै नियराइल। चूनी चोकर नोनी तेल मा जिनगी बा बौराइल। रुपया भेज दिहा कुछ साजन, भैंस बाटै नियराइल। चूनी चोकर नोनी तेल मा जिनगी बा बौराइल। कजरी तीजे बीत गइल बा, बीत रहल दिवाली। ऐसा फागुन में आ जइहा, जाए न होली खाली। हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। अइया के हो सास फुलेला, घेरे बाटे बुढ़ापा। लइकन हमसे रोज पुछेलन, कहिया अइहें पापा। अइया के हो सास फुलेला, घेरे बाटे बुढ़ापा। लइकन हमसे रोज पुछेलन, कहिया अइहें पापा। पिया बिपिन तू पीर के समझा, श्रद्धा आशा, हो घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। तो भैया बहिनी, आप लोगन का कैसन लाग हमार गवनई? और अगर थोड़ो निक लाग होए तो लाइक कमेंट जरूर किहा, और चैनल पे नवा होए भैया तो सब्सक्राइब जरूर कइ लिहा। और 10,000 कंप्लीट होए वाला बा भैया, जल्दी जल्दी पूर कराई दिया, जने हम जल्दी से केक काटब, ठीक है? अब आप सबका वीडियो हम दिखाई ब्लॉग में। हाँ भैया, अब आप सबका ना पता होए हमार जौन ब्लॉग चैनल बाटे, ओके नाम श्रद्धा ब्लॉग्स है, ठीक है? जाके जल्दी जल्दी सब्सक्राइब कइ ले वाला चैनल।